अरे तोहरा में बसे रानी हमरो परनवा हो, रात दिन रहे बसे तोहरो ध्यानवा हो। मन झूमे नाचे गाए, बड़ा नीक लागे रानी तोहरा संगवा हो। तू हऊ पिया जी के पतरी तिरिंगिया। अरे कलुआ, ते हमें देख कैसन गाना गावत है। तोहका कुछ लाज शरम बाटे रे कलुआ? तोहरे मम्मी क उमर का है हम, ते हमें ऐसन गाना गावत है देख के। अरे नाही चाची, फुलगेना के पप्पा तोहरे पछवा साइकिलिया से लिया के जात रहे नहीं, वो दोनों देख हम गाया जाए, ये सोचे तोहई कहत है। अब तब फुलगेना अइहैं मिले। हाँ रे बपई रे बपई, रुक, तोहरे मम्मी सब्बे हम बतावत है, कल्लू नदी गाड़ू, तोहका देख कैसन गाना गावत है। अरे नाही चाची, मत बतावा, नाही त हमरे मम्मी बहुत मारे, मत बतावा चाची। तोरे गोड़वा गिरत बाटे चाची, मत बतावा, मत बतावा। तुम यही सोच रही थी ना, कल्लू हमरे गोड़े गिरी है। अब हम जाएंगे मुंबई, वहीं पे मंगरू हमारा दोस्त रहता है लोहा फैक्ट्री में, उसी के साथ में 12,000 महीने का कमाऊंगा पैसा। उसके बाद जब 20-30 हजार रुपए कमा लूंगा, उसके बाद फुलगेना को यहाँ से, गांव से भगा ले जाऊंगा। हाय रे बपई रे बपई, तै इतना हरामी है रे कलुआ। अरे चाची, शरीफ तो हम भी हुआ करते थे, प्यार के दुश्मनों ने बुरा बना दिया। हाय दैया रे दैया, कलुआ तै तो घरा बहुत सीधा बना रहत है, इतना हरामी दिखाते तो नाहीं। अरे चाची, किसी जमाने में सीधा हम भी हुआ करते थे, प्यार के दुश्मनों ने टेढ़ा बना दिया। अरे चाची, हमरे फुलगेना गोबर पाथे के बहाना आवत रहन मिले, उनकरे घरे वाले भैंसी बेचवा दे। अब देखा चाची, 3-4 महीने के अंदर का होए, हम जाते बम्बई कमाब पैसा, ओकरे बाद ले जाब फुलगेना को ही बम्बई में, तब देखा इनकर ऐसे घरे के इज्जत का रहत है। तब इन्हें से एक एहसास होए, कल्लू से मिले देत तो सही रहत है। हमें कल्लू से शादी कराए देक चाहत रहा, इतना इज्जत ना उछलत। और तू हमरे बारे में अगर कुछ हमरे घरे बताओ हमरे मम्मी से, हम तोहका सुखू काका के साथे काल बाजारे में देखे रहे, हम कुल गाँव में हल्ला कइ देब। अरे नदी गाड़ा, तै हमें कब देखे रहे रे? अरे काल बजरिया में हम देखे रहे, सुखू काका लिया गए साड़ी लेते हैं, साइकिल पीछे बैठ के आवत रहे, हमरे आवत रहे हुए गाड़िए से चाचा के साथ बैठ के। हमरे चाचा ना देख पाए रहे, लेकिन हम देखे रहे। अगर हमार बात बताऊ हमरे मम्मी से, पूरा गाँव में हल्ला कइ देब तोहरा। अरे नदी गाड़े, तोर बात हम ना बताएब केहू के, तहू हमार बात मत बताए। हाँ चला ठीक बा, जब तू ना बताऊ तो हमहू ना बताएब, ओमें का बा। देख लिए भाई लोग, तुरंते गुप्त कइ दे। अब मुंह बंद करो, जाओ घर पे मजा करो। कल्लू बेटवा, बताया मत केहू से, नाहीं त गाँव में बहुत बेइज्जती होए हमार, जाना, हम तोहार बात केहू से ना कबहू कहबे। ए कल्लू, जवन चीज एक दाई कह देहन कि ना बताएब, ना बताएब, ना बताएब, भले गला कट जाए कल्लू के, लेकिन वो बात केहू से ना कही। चला ठीक बा कल्लू, तब केहू से कहे मत, हम तोहार बात केहू से ना कहब। हाँ जा जा, केहू से ना कहब। कलुआ, अरे कब्बे खाना उतारा बाटे, चल खाई ले। हाँ मम्मी, चला होते। का हो बहिनी, कैसे बहुत टेंशन में खड़ी हो? अरे कुछ ना ललका बहिनी, वही ननका भाई स्कूलवा से आए ना, बिट्टुआ वही के लखत रहे, आज लेट होइ गए बाटे, कुल लड़कियन चला नहीं, उधर जिगरा डेरात है। अरे आ जा बहिनी, अब्बे ना आए त कल्लू के हम खाए के भेजत है, साइकिल लेके जाए के देखिए स्कूलवा में। हाँ, देखत है, नाहीं त अब्बे कल्लू जइहीं, देख लेइहीं स्कूलवा में बाटे कि नाहीं। ए जात है चाची, अब्बे हम खुदे साइकिल ले खाना खाए ले जात है तब। चला ठीक कल्लू हो, चला फटाक से खाई ले, ओकरे बाद जा देखा छी कहवा ननका। हाँ मम्मी, चल खाई ले तब जाए। आओ जल्दी। वैसन तो बहाना मस्त बनाओ। अच्छा जा तू खाना खा, हम जात ही घरे। हाँ, हाँ, जा, लेकिन ध्यान रखे रहो, तू कुछ बताओ मत। हाँ चला ठीक बा, हम ना बताएब, तू जिन बताया। चला ठीक बा, जा तब। उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, लाला पतंग उड़ी उड़ी जाए। जा अब घरे जा। हाँ, जाते। ध्यान रखे रहे कल्लू, केहू से कहे मत। हाँ, हाँ, ठीक बा।